तोहार जौन लड़कवा है, उ उल्टा पैदा भा रहा कि सीधा? का कहे भाई, देखत हो? उ झापड़ मारब कि तोर सारा दाँत झरि जाई। ठीक है ना। अच्छा, ये बता भैया कि उल्टा पैदा भे रहा का? बहुत ठंडी है भैया, धुआँ में बैठे बैठे हालत बिगड़ जात है। का हो पोकन, का होइगा? चूतर उठा उठाए चलत हो। अरे काका, चिलिक परि गा हो, बहुत पिरात है। तू जुगाड़ के चक्कर में रहे होइहो, पाई गयो लाठी कस के। अरे यार काका, तू मने, तोका यही मेर देखाइत है। अरे तनिक छत पर गोहूँ फैलावा रहा है, उतारत हन, वह मनो चिलिक गवा। आजकल यह तो समस्या है, अब के लड़कन के देहिन में जांगर नाहीं रहिगा। अच्छा। बात तो सही है। तोहरे घर रहेन, कुंटल भर लाद लावत रहेन अकेले। अच्छा काका, कहानी बाद में सुनायो, पहले हम्मे दवाई दियो। सुनेन है कि तू दवाई जानत हो। हाँ। अरे भैया, दवाई तो नाय, बल्कि झारत रहेन। हाँ तो झार दो, बहुत तंग होइ गया नाय। लेकिन अब कहाँ झारित है? मंतर नाय जगान है, नाय लागत वागत है। तब तो गड़बड़ाइ गा हो। परेशान ना हो, हम बताइत है जौन कई डारो, ठिकाई जाई। अरे काका, करे कौन? तू बताओ, हम बहुत परेशान होइ गए हैं। अरे बतावे का है, हम बताइत है, जौन लड़का उल्टा पैदा भा होई, वैसे ना गोड़ लगवाई लियो, ठिकाई जाई। शाबाश बेटा। ओहो, मने तू कवन उपाय बतावत हो? अब कैसे जाई पूछे कि तू उल्टा भयो कि सीधा? अरे तमाम लड़के पैदा होत हैं उल्टा। पक्का ठिकाई जाई ना? ठिकाई जाई। ओ भौजाई, भौजाई हो। क्या हुआ, घुसरा चला आवत है? भौजी, हम पोकन होई। तार भैया नाई है, घुसरा चला आवत है। अरे भौजी, तू से तनिक काम रहा, भैया से नहीं। कौन काम है? करिहवा काहे डेढ़ गया, कोई मारा वारा है? अरे नाही हो, चिलिक परि गा है, बहुत परेशान हन। तो का करी, तो तोहर करिहाव दबाई का? नहीं, करिहाव न दबाओ, आएन रहा कामे से। तोहार जौन लड़कवा है, उ उल्टा पैदा भा रहा कि सीधा? का कहे भाई, देखत हो? उ झापड़ मारब कि तार सारा दाँत झरि जाई। नहीं भाग गयो? अरे भौजी, तू रिसियाई गई हो। भाग जा ना तो 76 के केस में जाबा। अरे नाही भौजी। अच्छा निकलो हमरे घर में से, जाओ। अरे दादा, मराई डारिन हो दादा, कवन दवाई बताई दिहिस रहा। कहो तनिक भर रोज खाएगा नहीं, 76 ही लागत आज दादा। का भा हो पोकन? भैया बहुत परेशान हन, का बताई। का भा भैया, कोई मारा वारा है? अरे नाही भैया, करिहइया में चिलिक परि गा है। अरे तो पोकन कोई सराय वराय लेते हो? ओ भैया, सबेरवा क जुनिया जौन है, झलेरे काका के लगे गयन। हाँ। सुनन कि मैं झारत है चिलिकिया, अब जाए जब उनके लगे पहुँचन, हम कहा, "काका झार दियो।" हाँ। तब वह कहिन कि हमें 1.5 साल दुई होन जात है, हम मंतरवे नहीं जगान, हमार मंतरवे नहीं लागत है। तब हम कहेन, "अब तो हम मरि जाब, ना बचबे काका।" तब वह कहिन कि तू चला जाओ और देखो, जवन लड़िका उल्टा पैदा भा होई, तवने गोड़ छुआई देहो महन, बस ठीक होइ जाई। और दादा गयन नहा, ओकरे तो का भा? अरे दादा गयन नहा, ओकरे बड़की खिया। हाँ। अब वैसे जैसे कहन कि अपने लड़को के पता करेन, हम कहा, "देखो, उल्टा पैदा भा है तो लड़का कि नहीं?" अरे बाप, बच गए, नहीं मार डारत जाते हैं। करिहाँ वही रह जात, 376 लागत तो नल गए। तो ई बात है भैया, तोहार काम तो जानो एकदम होइगा। चलो। चलो। अरे ओ भैया, आ ना तनी कामे से थी। बताओ भैया, जौन हमरे लायक होई, जौन करबे। तुम्हें कुछो नहीं करे के, तोहार लड़कवा कहाँ है? हमरे लड़कवा का करियो भैया, कौनो गलती किस होई तो बताओ। नाहीं भैया, गलती तो कौनो नाहीं करी सी। इनका देखो, करिहुआ टेढ़ के करे हैं। भैया बहुत परेशान होइ गए है, करिहुआ नाहीं सोझ होत है। हमार लड़कवा लागत है कौनो कांड कया है का? हे भैया, हाथ जोड़ित है, हमारी गांड मार लेव, लेकिन हमरे लड़कवा क कुछ ना कहे भैया। गलती की जौन तुम्हें मार दे, आवे दे ससुरो को तब बताई। अरे हे भैया, मारिस ओरिस नाई है, चिलिक परिगा है इनके। अच्छा, तो ऊ चला गवा अपने मामा के यहाँ। ये तो गड़बड़ाइगा। अच्छा ठीक है भैया, चलित है, चलो। कौन कमवा रहा भैया, बतायो ना। अब चलो भैया, का बताई। अब ये मेर काम न ठिकाई। अब हमार मन कहत है कि हम एक एक लड़कन का हेर हेर के लगवाई अंगूठा ओके गोड़े के। अब जैसे ठीक होइगा समझ लो वह है। हाँ, अब हम अपने हिसाब से काम लेई। लाल चुनरिया वाली पे दिल आया रे। ए भैया। हाँ भैया। अरे तनी एक ठो काम कइ दे भैया, तनी आपन गोड़वा हमरे करिहइयाँ में लगाई दे तो। अरे यार भैया, तू बौरान औरान है यार, करिहइयाँ में गोड़वा काहे लगवावत है यार? तू ना समझ पाइबो भैया, तू खाली लगाई देउ बस, अब्बे हम बताइत है। अच्छा, अच्छा भैया, लगाइत है। बैठो तब। अरे। उठो, बैठो। अरे यार, ठीक होइ गन यार। हाँ? हाँ, ठीक होइ गन, देखो। अरे वाह। तब हम ऐसे लगौते हैं। भैया, बहुत आराम महसूस होत है, एकदम हम फिट होइ गएन, ठीक होइ गएन। अच्छा, ये बताओ भैया कि उल्टा पैदा भे रहा का? अरे बाप, ये तो फिर वैसे होइगा करिहवा हमारा। अरे दादा, ना बोलित तब नीक करित, जैसे रहन तैसे रह गया।